आराम से देख के गिरा, जहाँ खाल रहा है। जाने बाबू। हाँ। अब हमहू आज चली जाते अपने घरे दुआरे, तीन तीन ठी भैंस यहाँ, ओका के खियाए पियाए? अरे बिटिया जान ला, अब तोहरा जिंदगी अब एकदम कठिने कठिन गुजरे। का करी बाबू, भगवान जौन हमरे नसीब करम में लिखे हैं, उ तो होबई करे। भगवान ना, ई बरदवा सार लिखे सा। आराम से। अरे मोरे मैया, अरे मोरे मैया। रानी, रानी। स्वामी। साइकिल कहाँ बा? साइकिल वहाँ बाटे। नदी ग्यारह तोका घरन से हम समझावत रहे हैं, ससुरारी चलता है, साइकिल लग जिन चला, कहूँ भहराई पड़बा, गिर जाबा, लेकिन हमार बात माने नहीं। अगर पैदल दोनों जने अंगुरी पकड़ के आई होइत, सीधे सीधे मेरे नैहर पहुँच जाते तू। हमार गलती नहीं, गलती तोरे नैहरे वाली का है, रोड सही नहीं बनवाए हन। अरे दहिजरू नाती, इतनी बढ़िया रोड बाटे, दुनिया के मनई आवत जाता है, तो बरे रोड ना सही बाटे। साइकिल कहाँ, हमका साइकिल पकड़ावा, बकवास न करा। साइकिल कहाँ बा? या बा साइकिल, या चप्पल। हमरे गोड़े में पहना दे। चप्पल पहना। एक काम कर, जानता हूँ? हाँ। अब पैदल चला ना, गिर जाब। सुना हमार बात। हाँ। अबे बहुत दूर ना आई बाटा। हाँ। तू लौट जा, हम चली जाबई। नहीं, अब। चलबा तू? हाँ। दहिजरू के नाती, तोहरे गाड़ी में चोन्ना काटत रहन हा। दोस्त बाजी लगाएन, मदारक दूध आँखी में डाल लिया, होई गए आन्हर। अब तो पूरा दिक्कत हमका होता है ना, तोहका का करे के बा? ज्यादा बकवास जिन करा ना भाई, एक हफ्ता मार, चुपचाप चला। हम हुआँ बाटी जो हफ्ता मारबा, हुआँ बाटी दहिजरू के नाती। चाहे जहाँ हो, अब बस। हम हियाँ बाटी। हाँ, ठीक है भैया, ठीक है। अब खेतारी खेतारी चलत है रोड छोड़ के। तो का चाहत हो, तो का हाईवे पर चली? हाँ। अब। हाईवे पर की चला। काऊ चलबा, अपन मारे यहाँ जिंदगी नाश कइन लेहे बाटे। हुआँ कहाँ चला जात हा? अरे, अरे, अरे भगवान, हियाँ आवा, इधर आवा, इधर आवा। आन्हर तू बाट्या, ऊपर से आगे आगे भगा जात हा। अरे साथी हमका लेल तब चला, तोहें का पता कहाँ नारी है, कहाँ नलका है, कहाँ रोड है। चला, आगे आगे तू चला। हाँ। अब हाथ मारे होते ना, पूरा अपन सत्यानाश कर लेता कपड़ा के। जब तोहार आँख सही बा, आगे आगे तू चला ना, हमका का आगे के है? अरे, त का करे, तू साइकिल लेके भगा जाता है ना, दिखाता है ना कुछ, तोहरे अनहरी चापेन बाटई। एक काम कर, साइकिल तू ले चल, हम साइकिल पकड़े पीछे से। रुका एक मिनट। हाँ। तू एक काम कर, बैठ जा ना, वहाँ उल्टा सीधा चलो, बैठा। नहीं, तू बैठा। बैठा, हम लिया ले, बैठा, बैठा। हाँ, चला, अब। बड़ा गरू, हाँ। चला, उठा दहिजरू के नाती, तू हमका चारों कइती से मारत हा, डाहत हा, दोस्ते कहे पे अपन आँखी फोड़ ले हा, अब तो दुनिया भर पता न हमका होत है ना। अच्छा, ई बतावा। हाँ। मान हम आन्हर, हमरे आँखी से दिखात नहीं, हम गिराए दे, मान ले पदेस गिराए दे, तोरे आँखी से दिखात, तू कैसे गिराए देहू? अरे, तोहार शरीर इतनी हैवी है कि साइकिल हमसे चलते ही ना रही, साइकिल अपने आप गिर गई। हम तो ऐसे कहत रहे, हमका जिन बैठा, तू कहो नहीं बैठा, बैठा। ज्यादा ढेर के ना, हमको मुँह जिन बिचकन, हम चप्पल उतार के मारब। एक काम करा, बकवास जिन करा, चला चुपचाप। ऐसे, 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 ऐसे टोटा साइकिल से पकड़े रहा। चला बस तू। अब वहाँ फिर चला जाबा कत्ता हूँ। चला। हे, हुआँ कहाँ है? और ये दहिजरू के नाती, कहाँ हुआँ उल्टा चला जाता है? हाँ। इधर से चला, कहाँ इधर से? हाँ, ऐसे, ऐसे तू मार साइकिल पकड़े रहा, ऐसे, ऐसे तू पकड़े रहा। हाँ, अब जैसे जैसे चला, वैसे वैसे आवा। आवा जल्दी, जल्दी, जल्दी आवा। अरे हे, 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 घर में कहाँ साइकिल ये हलाए चला जाता? साइकिल बाहर खड़ा होत है, अनहरू हो। ले आवा। हट माई, बैठ जाई। अरे का दमाद जी, तोहरे देखात ओखात ना आए बाटे, तू घर में लग चला जाता है साइकिलिया। सासू अम्मा नमस्ते। अरे हम यहाँ रही, यहाँ। अच्छा। ए बचवा। और बतावा, और ठीक हो? आशीर्वाद दा। और बढ़िया बाटे, ठीक बाटे, तू आपन बतावा। अपना एकदम मस्त है, ठीक है, अपन बढ़िया है एकदम। मस्त है? हाँ, एकदम ठीक है। एक काम करा, आवा पहले बैठे, एकरे बाद हाल चाल होए। ठीक है, ठीक है, चला। आवा, आवा। चला। अरे, हेरिया आवा। आवा दमाद जी, बैठे। अरे, हर खटिया बाटे। हे, ऐसे, अरे राम रे राम। मुड़वा सुड़वा जिन फोर ली है दमाद जी, आराम से बैठा। अरे, रिश्तेदार के वैसे बैठा हो झटक झटक। हम आराम से बैठा होते, तू ही यहाँ बार कूदत हा, हम का करी? ठीक है। अच्छा, ई बतावा, हाँ। कि कैसे भा है? हमसे का पूछत हो? भा तोरे बिटिया के बाबा, ओसे पूछा। अरे, हम लड़किया के बात नाय करत ही। हाँ। ई अन्हराए तू कैसे गया, कब से? हमको कुछ नहीं पता। अरे अम्मा, हम तोहका बतावत ही, एंकर दू ठे लोखा दोस्त रहेन, उन्हन कहेन कि यार मदारे के अगर दूध आँखी में डाल लेबा, त आँख आन्हर होइ जाए। कहेन नाही आन्हर ना होए, कहेन 5-5 हजार रुपये बाजी लगाई ला। फटाक से उहइ ना मदारे के दूध अपने आँखी में डाल लेन, होई गएन आन्हर दहिजरू के नाती, अब पैसा उनकरे हाथे नाई लगा। का दमाद जी, कुल का सुनत हई? जौन सुनता हूँ ना, एकदम सही सुनता हूँ। ई कुल करब कौनो जरूरी रहा? और का, हम सोचे आन्हर न हो, आँखी में डाइल है, लेकिन हमका का पता मदारे दूध आँखी में डाले पे मनई आन्हर हो जात है। अरे, ई दुई वाले किताबेन में लिखब, जौन इतना इतना लड़कियां हैं ना, उन्होंने जानत हैं कि ओकर दूध आँखी में डाले से मनई आन्हर हो जात। कम से कम इतना बड़ा तू हो गया, तोहरे ना जानकारी रहा। जब हम स्कूल गए होई तब हमका पता ना किताबे में लिखा बा। ये भगवान, हमरे बिटिया के जिंदगी तू नाश करत हा अपने साथे साथे। मम्मी, जब से आन्हर भवा बाटे न, तोसे का बताई, हमार जिंदगी एकदम नरक बन गई है। इनकरे पीछे इनका हगाउब, मुताउब, शौचाउब, कहाँ जाता है, कहाँ आवता, हर एक चीज के हमका ध्यान रखे पड़त है, जानू। उतना दूर से बिट्टी कैसे साइकिलिया चलाए के लेके आए हैं? झूठ ना बोला, ठीक है? तू सिर्फ हमका शौचावत हो बस, हगावतू मुतावतू नाई। नाही माई, ए साइकिल कतौ एहर ओहर नाई करते न, बहुत अच्छा, बहुत सीधा साधा चलावत खियावत हिन। जैसे लागत है ना, इनका एक्सपीरियंस होई गवा बाटे, इनका साइकिल कहाँ चलाई चाही, कहाँ नाई। बहुत बढ़िया काम करत हिन सारा। चला ठीक बाटे, हम तो सोचे नाई देखते न, कहूँ ऊँचे खले गिराए होइहैं, तहार हाथो गोड़ टूटे। नाही, नाही, ऐसन कौनो बात नाई, बस सब काम बहुत परफेक्ट करत हिन, हमका इनके पीछे ज्यादा चिल्लाए के नाई पड़त, भले आन्हर हैं। अच्छा बिटिया, हाँ। घर में खाना पानी बाटे, तुहू खाए लइया के नहुक दई दे। तोहरे बाबू खेते में माटी समथर करत है ना, हम जाई रस के उनके लगे कराई ले, नहीं तो बहना गरमाई लगी, चिल्लाई लगी, हमका कहीं घरे में से बहना ना निकर पाऊ। एक काम करा ना, हाँ। जौन किताबिये बा, जौन में लिखा बा, मदारे दूध आँखी में डाए, मनई आन्हर हो जाथन ना, लाओ ओके पढ़ लेतउ। दहिजरू के नाते जब आँख सही रही तब त नाई पढ़ा, अबहीं आँख फूट गई है तो का पढ़बा, कैसे पढ़बा, देख लेबा। कुछ दिमाग लगावा जमाना है। दिमाग त खाली बस उहीं लगाएन है, आन्हर होई बरे। सुना, तू ही आराम से आराम करा, हम जाए तो खाना पानी ले आई, और कत्तौ जाया जिन, ही लेटा रहा आराम से, लेटा। लेट जा, लेट जा। रुक जा। हाँ, लेट जा। जाया जिन कहूँ, कहूँ जाए खुद हमसे एक बार बुला लिया, पूछ लिया, ठीक है? ठीक बा। बहारो फूल बरसाओ, मेरा दामाद आया है। हियाँ गायकी होत बाटे। एक तो सरवा सुबेरे से आके काम करत बाटी, मूड वैसे खराब है, आए के बहारो फूल बरसाब, एक लोटा पानी ना लेके आई पाऊ। अरे, उ हम जल्दी जल्दी में भुलाई गए बुढ़ऊ हो, दामाद जी आए बाटेन। तरह तो का करी, दामाद जी आई है ना, चली पकड़ चाटी उनका। अरे, लेकिन एक बहुत बड़ा कांड होइ गयो बाटे। कवन कांड? मर्डर कई का आइब सारवा? मर्डर नाई कई के आई बाटे, दामाद जी आन्हर होइ गयो बाटेन। आन्हर होइ गया? हाँ। कैसे? अरे, हारा बाजी में ना आँखी में मदारे के दूध डाल है, नहीं से एकदम अन्हराई गवा बाटेन। अरे, तो कवन जरूरत रहे आँखी में मदारे के दूध डारे का? अब बकरा के दूध डारे होते ना, 4 किलोमीटर देखते, आर पार पूरे दीवाल वाल छेद देते। अरे, जब ओका पता रहा तब ना डालते। का ओका पता रहे, हाँ? इतका निछान बैला ही है सरवा। जब हम ओका देखे रहे ना, तब ऐसा सार बर्धबोंग रहा, हम जानत रहे एकदम पगलेटा ही है सरवा। मने देखे के रहा तब वो बिटिया बियाह दी है ना, बिटिया के जिंदगी नाश कर दी है। अरे तो का करी, एकदम हम परेशान हो गए। अब पूरा दू से लड़के देखे रहे, ई दू से एक हमारा, तो बियाह कर दे हम। हे भगवान, ऐसन बाप केहू के जिंदगी है कि अपने बिटिया के जिंदगी नाश कर दे, गोड़ दे। चला माटी भरा, जल्दी जल्दी खेत समथर करा। हाँ, वही खाल बाटे, ले जा, डाई के आओ तो, धर तसला, धरा। भरा। एक लोटा पानी लेके आयो तू, पी ले, कब से सरवा पियास लाग बाटे, लेकिन तो अरे बस करा, बस करा, भरे जाता हमार करिहाई मुचुक जाए, कितना हम लेके जाबे? एक्का दुई फारसा ना डाले, बस करी, बस करी, का चली आऊ खेतवा में? अरे गील माटी बा, ओजन बाटे राम। राम करत बाटू। मूड़े उठौबे? हाँ। अरे, हम त सोचे करिहाई में पकड़ के लइके जाबे, तसलवा फूटा बा, मुड़वा हमार धसी जात बहिन। अरे, तुहूँ ई फूट जात, तुहूँ के गाड़ देइत। एक तो सारे ट्रैक्टर वाले रोटोवेटर, कल्टीवेटर, हैरोवेटर लइके आई बाटेन। जोत जोत मरही के पूरा खेत खाल उच के देही सारे। कुछ समझे ना आई आओ सारन के। इही बदे कहत रहे, बरधवा जिन बेचा, बरधवा बेच दिया, कहा हमका आराम हो जाए। नहीं, बरधवा रहा, आराम से समथरे जोतात रहा, हेंगात रहा। अरे, बरधवा के तोहरे बाबू होतिन खेतवा जोते। अगवा, अगवा चलत नाई रहे ऐसे, ऐसे। अरे, जितना तू चलत रहे, हम जानत नाई बाटी। नहीं, जैसे लागत कुछ तुहिन करत है। अरे राम हो। अरे, ऐसे उठाई जात है? आ तोहरे खुदई ना सहूर बा, तोहरे हाथे में लकवा मारे बाटे, एक नान के तसला ना उठा जात तोसी। उठाए पटक देता हम मुड़वा पे हमरे जांगर बाटे। चला, धरा। ले। रिच्चा सहूर ना है तोहरे। हे, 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 का हमरे घर में घुस जातो चोरी करे जातो, बटुल्ला चोरी करे? अरे चोरी करे ना जात ही है। तब? पहिले चला देखा तहार मनसेधुआ कहाँ गिरा बा है। अरे त हमार मनसेधुआ कहाँ गिरा है त हमको बताओ, उठाए ना पावत रहू। अरे चला तू पहिले देखाई तो कहाँ गिरे बाटे। जल्दी आवा, जल्दी आवा। चला। आवा देखाई, आवा, आवा कहाँ गिरे बाटेन, आवा। यह देखा, यह गिरे बाटेन है। यह देखा, यह गिरा बाटेन। अरे तू उतना दूर हमका चली गयो बुलावे बरे, लेकिन हमरे मनसेधू क रच के उठाए नाई पाऊ हो। अरे त हम कहे तोका पहिले बताई देई। हमका बतावे गई रहीन। स्वामी। हाँ। उठा, कहाँ गिरा तू हौदा में? हमार रिरिया नहीं, हौदवा में ससक गई बे। ए, तू पकड़ा तो। तोका जब हम मना केहे रहे हैं कि कतौ जाया जिन, तू ही खटिया पर हाथ का करे चला आया ही है? त एकर मतलब मुतवास उतवास बंद कइले ही। अरे त हमका बतावे ला रहना, लिया चली। अरे मोरे माई रे। हे बहिनी देखा, हम उठवाई न पाउब, तुहिन उठावा, ठीक बा? अरे बहिनी कोशिश करा, कोशिश करा। हमरे मुतवास लाग रहे। अरे मोरे मैया। अरे वही फिर हमरे मनसेधू ढकेल देता। हाँ त काउ करी, उठत ना आई है ना। खाई त झउआ भर लील लई जाबू। उठा स्वामी उठा। अब सुना हमार बात। तोका हम कितना बार समझाए है ना, कतौ आवे खोई जाए खोई तू हमसे पूछ लेवा करा, हमका बुलाई लेवा करा, लेकिन तू अपने मन से करबा, अपने मन से करबा जौन करे खोए। ठीक है, बुलाई ले। चला घरे चला। हे उठवा बहिनी, खड़ा करवा उनका। अरे राम रे। काव खियावत हू इनका? चला आवा। बैठा, बैठा, आराम से बैठा, आराम से, आराम से, आराम से। अरे बहिनी, जब तहार मनसेधू आन्हा रहेन है, तो इनका सही से रखा करा, देख रेख करा करा, ऐसे करा करा, इनका ही खटियो में बांध के रखा करा, जानू। अरे, ई का करता हा? कहाँ हाथ लगावत हा उनकरे? इनका जानता हूँ, ई खटिया में बांध के रखा करा, जानू, नाहीं तो भियान के हुई न्यारा तारा हुई फाट परही। अबे तो हौदवा में फाट परेन है, भियान को हुन जाए के फाट परही। अरे, तू पागल हऊ का बहिनी, अपने मनसेधू क्यों खटिया में बांध के रखत है? अरे त ना खटिया में बांध के रखी, त हमरे ही इतना इनारा तारा बाटे ना, उहिम जाए के फाट परही। ऐसे कैसे फाट परही? हम इनकर रक्षा कही, इनकर रक्षा करा जिंदगी भर, समझू कि नहीं? अरे खूब रक्षा करत हूँ, यही तो है। ऐसे ऐसे कतौ हमका छुअत हन, कतौ छुआवत या तब ना छुअत हन, अरे शौक ना लागी आए। और तोहका, तोहर आँखी फूटी है ना, तिगड़ तब हर हर छुअत हा, हाथ मारत हा। मेहरारू बैठी है बगले, ओकरे हाथ ना मारता, पड़ोसन के मारत हा आई के। एक काम करा जानता हूँ, तोरे माई बाबू जहाँ कमवा करतन खेतवा में ना, हमका वहीं लिया के चलत हऊ। तू हुआं का करबा चल के? हमका काम बा। नाही रहा, तू हुआं जाए के चला, आराम करा। नाही, हम ससुर जी से मिलब, थोड़ा उनसे कुछ बातचीत करे के है। अब हाँ ससुर जी से मिले के बजाय कतौ इनारा तारा भराई पड़बा त हम का करब? हमरे साथे तू रहबू ना, हमका तू लिया के चला पकड़ के। अरे तबो तू अपना आगे आगे भगा जाता, जैसे लागत कुल रास्ता तू ही देखे यहाँ। नाही, नाही, तू लिया के चला हमका पकड़ के। हाँ। तोहार बहुत बहुत धन्यवाद, जौन आऊ हूँ खुशखबरी बताई दहु जानू, बढ़िया से हम अपने मनसेधू क बचाई ले। बताई दे खुशखबरी, तोने पे कौनो एहसानो नाहीं मानत हऊ, तोने पे कहत हऊ कि अपने मनसेधू क्यों बांध के तोहार गुड़वा हम लियाओ, लियाओ धोए पी ले, हाँ, लियाओ धोए पी ले। बड़ी ओइसन मेहरारू बाटू तू। हाँ, अब कैसे ना एहसान मानी? जानत हऊ, हमरे मेहरारू तोहार एहसान नाहीं मानत हईन, लेकिन हम तोहार एहसान मानत ही। I love you. I love you. का, ई का कहता है? एहसान के बदले I love you बोलता ही ना। अरे यही तिहाई है। हे भगवान, तू जा महारानी, तोहार काम होई गयो, तू जा, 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 जा। मोरो से तोहर दांत न कुल भित्तर हो जाए, बताई देता ही। एक काम करा, अपने बाबू के लगे ले जाए के हमका खेते में चलत हऊ। हाँ, चला। हाँ। अब कौन है बाबू से मिलाई बरे? आवा। का लखत हऊ, हाँ? हियाँ भोजपुरी पिक्चर के शूटिंग होत बाटे, हीरो हीरोइन के लखत बाटू, आँख से आँख मिलाई के। इहे लखत है, जोन एमे झउआ लादे जाता है, के ढोत है दीदी, यहीं ढोवत ढोवत तो हम बाटी मारी गांजे जाता है का? अब हैं झउआ में खाए के त खाए ले। अरे, अरे, संभार के, संभार के, संभार के गिर जाबा। अरे बिटिया, तोहका हर के रहे ना, कि घरे तू जवन इनका लाई देख रहा, खियावा पियावा, कवन जरूरत रही? अरे, कहत रहे ससुर जी से मिलब। आराम से दामाद जी, आराम से। मारबा तू हमार तसला उसला तोड़ फोड़ देबा। जान तो बिटिया, तू बहुत सही करू, जौन तू दामाद जी के हियाँ लेके आओ, पूरा खेत पाट के संथर करे के है। अब इनके मूड़े पे तसला उठाए उठाए धइ देबे, बहाई देही। अरे बाबू, तुहू पागल अहा का? जानत हा तहार दामाद जी आन्हर अहा, हमकरे आँखी से देखात नाहीं, त कैसे माटी फेंकिही? हे बिटिया, तबही तू तो कहू भले आन्हर होइए, लेकिन कुल काम बहुत अच्छे से करत हन, त मटिए न फेंक पइहें। चुप रहा, हम आन्हर रही हैं, हमरे सब एकदम ठीक है, ठीक है। हाँ, हाँ। दामाद जी कइ लेबा? हाँ, हम कइ लेब। जा ले तू आ गया, हाँ। अब हमें कौनो दिक्कत परेशानी न रहे। हाँ। सरवा सुबेरे से खटत खटत गांड का लाई लागा है। ठीक है, ठीक है। चला। चला। एक काम कर, उठावा। इधर बा, इधर, इधर। हाँ, उठावा। तू सब ना यहीं बैठे रह जा, हम अकेले कुल फेंक देब। हाँ। ए दामाद जी। हाँ। पछुआरी लइ जा, पछुआरी। ठीक बा। हाँ, पछुआरी भाई के बा। हाँ, जा। दामाद जी, पच्छू, पच्छू, लइ जा, पच्छू गिरा के बा। जा, जा, जा। आराम से देख के गिरा, जहाँ खाल रहा है। जाने बाबू। हाँ। अब हमहू आज चली जाते अपने घरे दुआरे, तीन तीन ठी भैंस यहाँ, ओका के खियाए पियाए? अरे बिटिया जान ला, अब तोहरा जिंदगी अब एकदम कठिने कठिन गुजरे। का करी बाबू, भगवान जौन हमरे नसीब करम में लिखे हैं, उ तो होबई करे। भगवान ना, ई बरधवा सार लिखे सा। ए! कहाँ फेंके बाट्या तू? कहाँ फेंक के आया? पच्छू, पच्छू फेंके, पच्छू। ई पच्छू आए, उत्तर आए, दक्षिण आए, सारे जहाँ हम बैठे बाटी, तहीं बार बार लेके आए के हीं गिराए गिराए धरत बाटे। ई बताओ, ई बताओ, तहीं देखत है का? तहीं जान जान के हमरे ऊपर बहावत है, तहीं हमें मारे चाहत बाटे ना? ए, बिटिया, ई देखत सरो ना, देखत है ना? नहीं बाबू। तब के जान जान हमरे ऊपर बहावत बाटे? हम तो पच्छू ओर गए, पता नहीं कैसे हरी आई है। ई पच्छू है। और का? घूम फेर के एक्के जगह आवत बाटा। एक काम करा बिटिया, हमार मूड खराब होए से पहले इनका हमरे नजर के सामने से दूर ले जा, जा लेके जा, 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 हम अपन काम कर लेबे, जा, जा। एक काम कर जानता हूँ, तोरे बाबू के पिछवाड़ा कौनो बाहर कर दे, नजर के सामने से हटा दे। अरे सारे, मतलब कि हमरे लगे से नहीं, दूर हट जा, दूर हट जा, रुक जा। ससुर जी काहे गुस्सात है? बाबू, बाबू, एक मिनट, हमार बात सुना। सही बताई ना, तो हम तोसे झूठ बोले हैं, जौन तू कहू, दामाद जी जब देख नाहीं पौतन त कैसे चला आवत हिन? हम कहे कुल इनका अनुभव होइ गवा बाटे। रियल बताई देई ना अम्मा, जब हमका लियाई आवत रहन साइकिल बैठाई के, त हमार जान ल पिछवाड़ा तोड़ देहन, खेते में गिराई देहे रहन। अरे बिटिया, ई सरवा एक नंबर के कामचोर आए, हम जान बाटी, जान के अपने आँखी में डारे होए मधारे के दूध, जान के डारे होए सरवा। अरे बाबू, 5000 पे शर्त लगाए रहन, दहिजरू के नाती, पैसो न पाएन, अखियो फोरी लेहन। पाया 5000 सारे, हाँ, पाया, पाया। बिटिया, जल्दी से जल्दी इनका हमरे नजर से दूर ले जा, दूर ले जा, बहुत दूर ले जा इनका। जा, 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 सारे मार डरता है। भाग, भाग, जान ले भाग। बहुरा तो जा। आज के बाद नात रिश्तेदारी आवेला ना, या। जा, जा। अरे, अरे, किधर, किधर? का लखत बाटू, हाँ? तू धोवा फटाफट। भरबा? भरबा। मारे बाटे सासू, नरक मचाइ दिन बाटे। सुबेरे धोवा धोवा हमार चानी पिराए लाग। चानी ना का तो तोहार सोना पिराए लाग। अरे हे का चानी कहत हन, जनता ना का, जब हमार माई तेल धक ठोकत रही ना, एका चानी बोलत रही है। एका चानी बोलत है ना? और का कहत हन? तब का कहत हो, चला हमें बजारे चानी के पायल बनवाए दे। ये काट के निकाल के बनाई लेबा करा। अच्छा, भरा तू। अब एक काम करा, कहाँ हुआँ जाता हा? तोहार बहुत नौटंकी नाटक होइए, समझा कि नाही? अब तू कत्तो रिश्तेदारी जाए लाए बाटे नाही, चला घरे सीधे से। हम तो कहब ना, एक आध महीना ससुरारी रह ले, मजा मार लेवा जाए, तब चल जाए घरे। एक आध महीना मरबा, सब नाश कर देबा, गोड़ देबा, गोड़नू हो। अरे तो का हम कुदार चलावत है का, खेत गोड़ देब? अरे तू कुल गोड़ देबा, बिना कुदारे गोड़ देबा, समझा कि ना? तू गोह गोड़ ना हया। नाही, घर कौनो, ये हम एक आध महीने रहब। हम कहत ही अब नाही रहाई का है, समझा कि नाही? सत्यानाश वैसे ही कइ देहे बाटे हमारे पूरे जिंदगी के। साइकिल पकड़ा, चला घरे, पकड़ा, चला। एक काम करा, अबकी बार ने आगे बैठे तो का, आगे बैठा के ले चलब तब ना गिराऊ। नाही, नाही, हम तोरे साथे बैठब ना। अगर पीछे बैठबू तो गिर जाब, ठीक बा? और आगे बैठबू तो ना गिरबू। हम ना बैठब तोरे साथे, तू चला पैदल, पैदल चला। पैदल त ना चलब हम। नाही देखा, तब हाँ गिराए के हमार पिछवाड़ा तोड़ दे रहा स्वामी। अब हाँ हम तोरे साथे साइकिली बैठब ना, चाहे जौन हो जाए, समझा कि ना? पैदल चले खोई चला, नाही तोका हम रास्ता दिखाई देते ही, हियाँ से बस पकड़ाई दे, आपन चला जाया। अब पिछवाड़ा टूट गया तोहार? आऊ नाही त का? चला, हुआँ ढकवा में प्लास्टर लगवा दे। प्लास्टर तो अपने माई के लगवा दे, हमका लगवाए के जरूरत नाही ना, हमार माई बाप जिंदा हैं। हाँ, पैदल चली? हाँ, पैदल चला। रुक जा, कौनो चले एक बार। अरे दहिजरा के पीते इधर ही चलाई, कहाँ है? चला, एक काम कर, तुहिन साइकिल ले ले ना। हम ले रही, तू कैसे चलबा? पैदल चलब। चला ठीक बा। देखा, पकड़ा। तू आगे आगे साइकिल चलावा, हम साइकिल से पकड़े रहा, पीछे लटका रहा। अच्छा, बैठ जा। हाँ। बैठ जा। फिर गिराई देबू। ना गिराऊ, पक्का। नहीं, नहीं, चला ना गिराऊ। अरे भैया, स्वामी ना गिराऊ, पक्का स्वामी ना गिराऊ, बैठ जा। चल। चली? हाँ। आ। अरे मोरी मैया। स्वामी हो, हाँ। तू बैठा त कैसे साइकिलिया उठ जात है? चुपचाप ले चला, कबोधन ना करा भैया। आवा जल्दी, जल्दी।